आज पगार पाइ गए है, चली थे अम्मा के दइ देब, धरे रहे। हाँ, दो चार दिन में ले जाब हॉस्पिटल में, चेकअप कराइ देब। बहुत तकलीफ बा हमार माई, पेटवा में पथरी होइ गया बाटे, पथरी। ओकर जल्द से जल्द ऑपरेशन करावे के पड़ी। पथरी हो कि बम का गोला हो, हमरे बड़ा डर लागत बा, कहूँ दग वग ना जाए। माई, ए माई, माई। का बे बेटवा, आइ गो काम से? हाँ माई, आइ गएन काम से। उठ के बैठ माई, काम बा। कौन काम बा बाबू, का भय? ए माई, आज पहली तारीख होए, आज हमें पगार मिला है, पगार। नदी का गाड़ू, पगार मिला है तो माई लगे गए हैं सीधा। ई नाई कि घर के लक्ष्मी हम होई, इनके मेहरारू, हमें लाई के हमरे हाथे देव चाही तो माई लगे गए हैं। माई रे, हले, ई 15,000 रुपया बाटे, एमा में से हम 1 रुपया खर्चा नाई किए ही तोरे इलाज के लिए माई, एका कुल दियत हई। तो एका संभाल के रख, दो चार दिन में चलब चेकअप कराई देब, ओकरे बाद डॉक्टर जब बोली तब ऑपरेशन कराई देब तोर। अरे दादा रे दादा, पूरा पगारवा अपने माई के थमावत बाटे। मने ई नाई सोचत बा हमरे मेहरारू लड़के भी हईन। हैं? 5-10 हजार रुपया अपने मेहरारू लड़के के लिए नाई निकाले के चाही? पूरा पैसवा उठाए माई के दियत बाटे, ऐसे कैसे चली? अरे हमार बेटवा हो, केतना परेशान होत है हमरे लिए हमार बच्चा। तुहे हमार उमर लागी जाए, हमार उमर लागी जाए बेटवा, ऐसे सबके भगवान बेटवा दिए। अरे अम्मा, कहूँ हम गैर का करत हई? अपने महतारी का करत हई, महतारी का। हमार हाथ कट जाए, हमें बुखार होइ जाए, तो हमार माई परेशान होइ जाए, और माई हमार बीमार ही तो हम परेशान ना होई? कौन परेशानी बाटे वैसे? कौनो परेशानी नाई बा अम्मा, हमार फर्ज हुए। हले पकड़ी पैसा और रख संभाल के। लाओ बेटवा, लाओ। अच्छा माई, हम चलित है, देखी मलकिनिया काव करत बाटी, भूख लाग है, खाना वाना मांग के खाई लेई। हाँ बेटवा, जाओ खाई लियो, जाओ हमार बच्चा, जाओ। आओ, आओ नदी गाड़ू, तुहा हम खाना ना आग दे दी था, खाई लियो, आओ। सारा पैसा उठाई के माई के दे दीन, ओकरे बाद आवत ही हमरे लगे खाना खाए। हम नौकरानी होई का न, ऐसे सेती में बनाई के खियाई, एक चवन्नी हाथे धरिया नहीं, खाना खाइया, आओ दी था तुहा खाए का। चली ले जाई धई दी, पेटवा का हाथ संभाल के रख दियो, दो चार दिन में ले चलब इलाज कराइबे, तो ले चली धई दी पैसवा। पन्नी में कई कई फ्रिजिया में धई दी थे, दो चार दिन के बाद वैसे जाही के बाटे तो निकाल लिया भाई। रखा बूढ़ा रखा, तुहा और कहूँ जगह नहीं मिला कि बक्सी बक्सा में धई के ताला मार दी, फ्रिजिया में धई के हमार काम तू आसान करत हूँ। धरा। रख दिहन पैसा, चली तनी आराम कइ लेई। 24 घंटा पिरात रहत है पेटवा, का करी? अब जब तक इलाज नहीं होई, ऑपरेशन नहीं होई, तब तक ऐसे पिरात रही और सहे के पड़ी हमें। मोटको भैंसियो, खाई दही नहीं पेटवा पिरात है, बराबर खात ही बराबर। मरतो नहीं हो कि मरवराई जाओ, छुट्टी मिले, बूढ़नो नहीं कहे। ऑपरेशन होई इनका, देखी थे कैसा ऑपरेशन होई इनका। हम निकाल ली था पैसा, निकाल के ले जाके लुकवाई दी थे। अरे दादा, रे दादा, एकदम कड़ी कड़ी, एकदम ताजे नोटिया बाटे, देख के एकदम खुश होइगा मना हमारे। चली था बेका हम धई दी था अपने बक्सा में ताला मारी के। अब हियरो ही फ्रिज में बूढ़ा पैसा, फ्रिज में पैसा धरत बाटी बूढ़ा नाव। चार दिन बाद। आज हमार कामे क छुट्टी बाटे, सोचत हई कि माई के ले जाई, चेकअप वेकअप कराई दी, देखी डॉक्टर का कहत बाटे, कब तक ऑपरेशन होई, का होई, हाँ, कुल पूछ जांच लियई। बोलाई दी, कह दी मलकिनिया से जल्दी से खाना वाना बनाई दे, और हमहू माई खाई के चला जाई। मलकिन, ए मलकिन! का हुआ, का बोलावत है? मलकिन, इहे कहत हई ना कि आज हमार छुट्टी बाटे काम का, तो सोचत हई माई के ले जाई हॉस्पिटल में चेकअप कराई दी, देखी डॉक्टर का कहत बाटे। अरे राम रे राम, ई तो हॉस्पिटल जाए का बात करत हिन। अबे बूढ़ा से पैसा मंगिहे, अब बूढ़ा हेरिया नाई पइहे, तब का होई? का होशियारी लगाई, का दिमाग लगाई हम, जैसे हम पकड़ी ना जाई दादा, नहीं तो पूरा शक हमरे ऊपर आई कि काहे कि और घर में तो केउ बाटे नहीं कि पैसवा का होई जाई। कुछ तो, हाँ, आए दिमाग में। बहुत बादाम खाई, हमार दिमाग बहुत चलत है। अब बादाम जितना खाई ना, ओकर कमाल हमें देखावे के पड़ी। कैसे बतुआत है मलकिनिया, हम कुछ कहत है, सुने नहीं का? सुनेन, सुनेन जौन कहत है, उहे सुन के तो हम सोचे लागेन कि कैसे बताई तुहें, बताई कि ना बताई। का तू इतना सोचत ही, तुहें का बतावे के बाटे? कुछ बतावे बतावे जरूरत नहीं बाटे। जाओ खाना बनाई तो जल्दी से, हम माई के लेके जाई। कैसे लेके जाबो माई के इलाज करावे बिन पैसा के? अपन मुँह देख के इलाज करइबो कि अपने माई के मुँह देखाई के इलाज करइबो? ए सुन हे, अपने हद में रह के बोला कर। का बोलत है तोका समझ में आवत बा कुछ कि नहीं? हाँ? कि अपन मुँह देख के इलाज करावत है? कौन मेर बोलत है? कमात धमात है, कौनो निठल्ला नहीं है, समझियो? माई के दिए है हम कमाई के पैसा, पैसा लेके जाब, समझियो? हम अपने हद में है हो, हम अपने हद में है, लेकिन तहार माई अपने हद में नहीं है। जौन तू पैसवा दिए रहो ना, उ पैसवा के अपने बिटिया के ना झुमकी झाला खरीद के भेजवाए दी, समझो? का कहत बाटे? माई कुल बहिनिया के दे दीस पैसा झुमकी झाला बनवाई के? तब का, हम हैं, उनसे फोने पे बतुआत है। चलित है, चलित है माई लगे। हम एक एक पैसा जोड़ जोड़ के रखत है और दीत है कि माई का इलाज होइ जाए, और माई हमार अपने बिटियन का उड़ावत बाटी। रुक जा, देखी कहाँ हई। ए सुनो, कहाँ जात बाट्यो? वो थोड़ी ना कबूलिहैं कि हाँ हम दिहे हई। ए हो! अरे दादा रे दादा, कैसे संभारी हम ई महतारी पूता के? केतना हमें झूठ बोले के पड़ी। हाँ बहिनी, हमार जौन बीत जाए तौन ठीक है बाटे। आपन सुनाओ हमार बच्चा, कैसन हयू? दामाद ठीक हईन? और लड़के बच्चे सब बढ़िया चाही, भगवान करे ठीक रहो। जाए दो बहिनी, ना टेंशन लियो, सब कुछ ठीक होइ जाई। अब का करबू तब? हाँ, हाँ, सबके घर में थोड़ा बहुत परेशानी लाग रहत है, ओकर टेंशन ना लियो। हाँ, ठीक होइ जाई कुल। आई? का बे बेटवा? पहले जैसे बतुआत है ना माई, फोनवा रख दे, बात करे के बाय। ए भैया, तू छोटकी बहिनिया हो, बतुआवे हले बतुआई ले। तू खाली बस बिटिया बिटिया परेशान रहो, हम तोहरे लिए परेशान रही और तू खाली बिटियन के लिए परेशान रहो। अच्छा ठीक बा ना बहिनी, बाद में बात करीत है। बोल बाबू बोल, का कहे चाहत है? कहे ई चाहत है माई, जौन ओह दिना पैसवा दिए रहन, जाओ ले आओ और चली तू हम हॉस्पिटल ले चली थे। अच्छा ठीक बाटे बेटवा, लाइत है। मैयो हमार बड़ी चालबाज बाटी। देखो, पैसा उठाई के बिटिया के दे दी काने में कि कुंडल उंडल बनवाई के, गही तब्बो आने तब्बो देखावा करत बाटी, अब कोनो न कोनो बहाना मरिहैं। अरे ये बेटवा है। अरे माई, लाए पैसवा लाओ। अरे बेटवा, पैसवा तो जहाँ रखे रहन वहाँ नाई बाटे। का जानी का होई गे बाबू? कहाँ से रही पैसवा रे माई? कहाँ से रही? हमें मालूम बाटे पैसवा कहाँ बाटे। उठाए के बिटिया के कुंडल बनवाए दिहू, ओकरे बाद कहत बाटू कि पैसवा नाई बाटे, हैं? जान के अनजान बनत हू माई। अरे बेटवा, ई का बोलत बाटे? ऐसन कौनो बात नाई बाटे। बिटिया के हम नाई दिए ना, मने हमरे जनवा से बढ़ के बाटे का उंडल कुंडल? उंडल कुंडल हम नाई दिए ना बाबू, ई के तू से बताई दिहिस? जानी था माई, कुल जानी था घर में तू का का खिचड़ी पकावत बाटू। हम सोचत है कि माई के हम अपने इलाज कराई दी, और माई हमार अपने बिटिया खातिर मरत ही, बिटिया आपन जान नाई देखत बाटी कि इनके पेट में पथरी हुआ बाटे, का जानी पथरी हुआ कि बम धड़ाका हुआ, कबो दग जाए, लेकिन नाई, बिटिया बिना मरी जाती ही। अरे बेटवा, ऐसन कौनो बात नाई है, हम नाई दिए ना बिटिया उटिया का पैसा कौड़ी कुंडल कुंडल। बाबू रे, किया कह दीस तोसे। बूढ़ा, तू केतना सफाई दियो, अब विश्वास ना पड़े वाला है, काहे कि हमार जादू है हमार। चलो महतारी पूता, हम चलन मजा करे। जा माई जा, अब तोरे चाहे पथरी हुए चाहे बम का गोला हुए, अब हम ना इलाज करा पाई। जा, जा अपने बिटिया से कह दे कि इलाज कराई लिया, तो देख करावत बाटी, कराई तो कराई लिए, जा। अरे हे बेटवा, हमार बतिया सुन, हम नाई दियन है ओका कुंडल उंडल। ई कुल का हुअत बाटे हमरे साथे? फ्रिजिया में तो धरे रहन पैसवा, अब फ्रिजिया में इसी का होइगा पैसवा, हमरे कुछ समझ ही नाई आवत है। का भे अम्मा, काहे इतना टेंशन आनी हो? दुलहिन का बताई, बेटवा 4 दिन पहिले हमें 15,000 रुपया दिए रहा, कह रहा माई धई दे, तुहे लई चला देखाई दिया डॉक्टर के लगे। वही फ्रिजिया में धई दिए रहन। आज कहिस बेटवा कि चलो देखा दे, पैसवा ले आओ। अब गएन पैसवा आने तो फ्रिजिया में हइये नाई बाटे दुलहिन, का जानी का होई गए। तुहू ना अम्मा, घरे में और कहूँ जगह तहाँ नाई मिला रहा, फ्रिजिया में धई दियो है पैसा, क्यों फ्रिज में पैसा रखा था? अब गलवल गए हुआ ई मार के पैसा उ। ये नाई दुलहिन, पन्नी में कई के रखे रहन, पन्नी में। पन्निया के अंदर चला गए हुआ अम्मा, पन्निया चला गए हुई, गल के बही गए हुई पैसा। जाओ ये अम्मा, तुहू ना हमें दे दिए होतू तो हम ना धरे होते। का बताए दुलहिन, वह समैया हमार दिमागवे नाई काम किहिस कि तुहे दे दी। दिए होतन तो सही कहत बाटू, नाई हेरात। 15,000 रुपया पानी में बही गए। अच्छा चला अम्मा, टेंशन ना ले, तू से बढ़ के कुछ नाई बाटे, टेंशन ना ले, नहीं तो तबीयत और ज्यादा खराब होई तो दिक्कत होई जाई। ठीक है दुलहिन, केतनी लायकदार हमार बेटवा पतोह हईन, एतना हमें मानत जानत हिन। 15,000 रुपया हेराई गए, लेकिन हमार पतोहिया कुछ नाई बोलिस और कहत बाटी टेंशन ना लियो, भगवान ऐसे सबके पतोह दिए। बोलता चूड़ी हमार काऊ कहे कंगना, सुनाए सजन आजा हमरे अंगनवा। फोन आई गए हमरे भैयावा के। हेलो, हाँ भैयावा, खुश रहो, खुश रहो। और बताओ, नाई ठीक बा? काहे रे बाबू, का भय? काम धंधा नाई चलत है? अच्छा, हाँ, हाँ, तो बम्बइया तो गए रहे हो, भौजी के तबीयत खराब होइ गया रहा, चला आए रहे हो। अच्छा, अच्छा, तब अब का करबो? रिक्शा खरीदत है का उहे टेम्पुआ? अरे हमार भैया खरीद लो। हाँ, घरहू रहबो, बहुत चलत है, सवारी लेके जाओ आओ। का भई, पैसा कम परत बा? केतना? 30,000। अरे हमार भैया, 30,000 का तोका हम 50,000 दइ दियब। ते खाली बस कर खा अच्छे से, हमहू चाहित है कि हमार नैहर बाढ़े, फूले फाले। हाँ, हाँ। अच्छा, खाली 30,000 कम पड़त बा। अच्छा ना भैया, तू टेंशन ना लियो, हमरे लगे 15,000 बाटे, 15,000 के हम जुगाड़ करीत है। तोरे जीजा से मांगब। हाँ, हाँ, ठीक बाटे, तोरे मोबाइलिया पे फोन कइ दिया बाय। नाहीं भैया, आइबो ना तो सबके मालूम पड़ जाई हमरे बूढ़ा का और एन्हे। हाँ, हम फोन पे कइ दिया, आजकल जनबे करत है, बैठा रहो घरे, टन्न से फोन पे करो, चला जात है सबके लगे पैसा। ठीक है भैया, तू टेंशन ना लियो, हम करी थे जुगाड़। अब का करी, अब कौन जुगाड़ लगाई? पहले हम इनसे बात करी थे, अगर ये हमें 15,000 दे देथिन तो ठीक है, नहीं तो अपने बादाम का फिर से हम कमाल देखाई। हाँ, चली थे, ऐसे करी थे। का करी, बड़ा टेंशन होत बाटे। केतनो बेकार हुए, लेकिन हमार महतारी हुए, 15,000 रुपया गायब होइ गए। अब कैसे हम ओकर इलाज कराई, सोच सोच के हमरे टेंशन होत बाटे। हाथ में तड़ी तापड़ी हइयो नाई बाटे कि ले जाई माई के देखाई दी। हमार माई इतना परेशान बाटी, पेट में पथरी होइ गए बाटे, हमरे डर लागत बा कहूँ दग वग ना जाए। आइ तो गई नहीं है, ला बतुआई इनसे। ए हो, आई गयो? हाँ, आई गए। हे, एक ठो बात कही, हमें ना कुछ पैसा का जरूरत बाटे, तनी दे देतो तो बड़ा नीक रहत। ठीक है, ले लिहू, 100-50 चाही ना, ले लिहू, जाए अपन लाली लिपस्टिक जौन घटा बढ़ावा ले लिहू बस। 100-50 नाई चाही हमें। 100-50 नाई चाही, तब केतना चाही? 15,000। अगला अगला तो नाई गए है यू, हैं? यहाँ हम परेशान है कि हम अपने माई का इलाज कहाँ से कराई, एक फूटी कौड़ी नाई बाटे हमरे लगे, और तुम्हें हम 15,000 रुपया दे दी, कहाँ से दियाई, हैं? कहाँ से दियाई बताओ? माई, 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 हरदम माई, माई परेशान रहथिन। माई कुछ समझती है न, त औरो का जनी काव करते हो। उठाई के बिटिया कुल पैसा दे दी, तबो परेशान हैं। हम मांगत हई ओकरे लिए नाई ये दी है कि हाँ ले ले, काव काम बा, काव नाई बा। माई हुए, चाहे जौन करे, चाहे जौन धरे, हम अपने माई के छोड़ थोड़ी ना देबे। भले वो अपने बिटिया काहे ना दे दीस, लेकिन हम ओकर इलाज कराइब, ऐसे मरे के लिए छोड़ दी का? 15,000 रुपया ली हैं, 15,000 रुपया का जनी कौन गर्ज पड़ी गए। चुपाई मार के घर में अपन काम करो, 15,000 रुपया नहीं मिली। बूढ़े पे इतना टेंशन है, ई मेहरारू और टेंशन दियत रहा थी। नदी गाड़ू नहीं कर, नहीं दियो ना हमें तू पैसा, नहीं दियो ना। अब देखो हमार कमाल, अब बादाम के हम अपन कमाल देखावे जाइत है।